ई बताओ, गेहूं काटे ते प्यार से जाबी कि जूता खाए के जाबी? देखा बाबू, हमारे दिमाग में ज्वालामुखी फाटत है। ई बताओ, हमार सदिये कब करउबा? हम तो कहत है गेहूं कटिया अबकी करा दिया। बेटवा भाई, तोका हम मार मार तोहार पेशाब बंद कर देब, जौन तू कब शादी शादी करे हा। आई ले, जवान लड़के 5-5, 6-6 साल तू शादी न करबे, तो अंदर तड़पिया ना उठे? हम कराइला प्रसाद अपने बेटौना का 18 साल में शादी करा दे रहे हैं। आज वो टायर वाले एजेंसी में 12,000 रुपया उठावत है। अरे तो तू का चाहत हा, तोरो वही टायर वाली एजेंसी में नौकरी लगवा दी? ना, ना, ये सब हम ना चाहते ही। हम चाहते यही कटिया अबकी हमार शादी ब्याह करा दिया, ताकि अगली कटिया में हमहू अपने मेहरारू के साथे हंसिया लेके गेहूं काटे जाई। ओहो, होशियारी वो अपने बाप से। ई अंकुशवा जब देखा तब अपने बाप से लड़ाई करे रहत है, हम इनका बुलावत है सुलह करावे के। हम गोड़े से नहीं चल पाई जल्दी जल्दी। गजोधर चाचा के बुलाए भाई, तार सारे एकरी निकरवा दी थे। सुन रे, ते बेटवा है, एक ताई इतना देर से अदब करता ही। हमहू तू बाप है, तोरे इतनी देर से अदब करते ना भाई, और के हो तो इतनी देर में लपेट दे होई। ला, आइ गए गजोधर चाचा। का है रे, रोज रोज परेशान कर रहा था अपने बाप का मुंह सबका। अरे चाचा। अरे, अरे, बेस जानता घोड़े खड़ा नहीं पाई तू। सॉरी चाचा, सॉरी। हाँ, चल ठीक है। चला ठीक है, मैं शादी की बात करा। आहो लालमणि, का बात है, आखिर करा कैसे देता है के सदिया? अरे यार गजोधर, तू ना जानता एकरे नालायक के बारे में। एकत बैठे खवाते है, एकरे बाद एकरे मेहररू के बैठे खवावे पड़ी। अरे हे बाबू, तू का कर खियउबा? ओका हम खियाउब अपने प्यारे प्यारे हाथ से। देखत है का सारे का हम का बात करते हैं, एकरे भड़वई सूझता है। एका लेके चला जा हमरे आँखी के सामने से, नहीं गोली मार देबे का। बंदूक कहाँ पाए? अरे हे लालमणि, रहा दे, रहा जा। ये तो चल सारी, नहीं कर सकते, मैं मोर्चा पर जाओ। चल जल्दी चल। हाँ तो भाई साहब, आइ गए गेहूं कटिया। हाँ तो अब क्या आपके पैसा कमावा जाए? हाँ तो भाई साहब, अबकी इतना कमा का कि स्कॉर्पियो आ जाए। हाँ, हाँ। तो वैसे कितनी दिहाड़ी चलती है आजकल? 200 रुपया। पूरी पूरी 200 ना? हाँ, हाँ, पूरी पूरी। बंधी नोच देंगे? एकदम बंधी नोच देंगे। तो ये बताओ, केहू काटे बिना कहे कि ना है? का बात करता, तीन चार जने के मना करे पड़ गया, अपना सब एडवांस में आई। चला फिर आओ, चली। चला। प्रधान जी, सादर प्रणाम। प्रणाम, प्रणाम। प्रधान जी, गेहूं कटिया मुबारक। ई का बे? अरे प्रधान जी, ई तो ऐसे बोल दे रहे हैं ताकि तू खुश हो जा। अच्छा, ई बताओ, तेनहन दोनों मिला काट देबी इतना बड़ा खेत? अबे तेनहन दोनों मिला हंसबे करबी, कुछ बोलबो करबी? बताओ। प्रधान जी, का बात करता है? तू खाली एक पौवा पिला दे बस। हियां से जोन 3-4 किलोमीटर तक का खेत दिखाता है ना, सब काट के गिरा देब रतिया भरे में। अच्छा। अकेले हम अकेले एक रात में 16 ब्लाउज सिली थे। ब्लाउज? ब्लाउज नहीं प्रधान, 16-16 बीघा खेत काट डालते हैं अकेले अकेले। हाँ, हाँ, 16-16 बीघा अकेले। और सुन ल्या, दोनों जने का 200 रुपया देब हम। देखा प्रधान जी, 200 में गरीब गेहूं काटत है, हम सब ही अमीर। अमीर आदमी का करता, चला भागा हियां से। दरअसल प्रधान जी, एक गरीब में गरीब होता है, एक गरीब में अमीर होता है, और एक अमीर में अमीर होता है, एक गरीब वाला अमीर होता है, और अमीर वाला एक गरीब होता है। तो हम सब वही, यही गरीब वाला अमीर ही। अब बात छोड़ा, 220 रुपया देबे। चल हिसाब लगाओ, स्कॉर्पियो कई दिन में आई? 70-80 साल लाग गई, स्कॉर्पियो टॉप मॉडल आए। चल ठीक है प्रधान, अब तू बताओ खेत कौन आता है? जा हियां देख, जोन हियां से हुआं ताई दूर दूर दिखाता है ना, सब अपने खेत आ जा काट डाओ। चला ठीक है, चला। का बताई सारे, इतना बड़ा बड़ा बोझा बांध दिए थे, उठते नहीं बा। केहू आ या तो ठीक है रहा। अरे अंकुशवा। हाँ चाचा। यहाँ आवा जरा तो। आई बोझवा उठवा देते हैं। का बे तन्ने दोनों गेहूं काटे कह रहे, हुआं का करत रहे? अरे इन चाचा बोल रहे हैं। अरे प्रधान जी, बतिया सुन ले। अरे दरअसल चुप, भाग यहाँ से। बतिया सुन ले यार। चुप, एक पैसा ना मिले, भाग। हेलो दोस्तों, तो वीडियो कैसी लगी? वीडियो अच्छी लगी हो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करना। और अगर अभी तक अंकुश अवधी कॉमेडी चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन को दबा दें, ताकि ऐसे ही मज़ेदार वीडियो आप सबको देखने को मिलती रहे। और हाँ, वीडियो का कौन सा पार्ट आप सबको ज़्यादा अच्छा लगा, कमेंट में ज़रूर बताएं। मिलते हैं नेक्स्ट कॉमेडी वीडियो में, तब तक के लिए टाटा, बाय बाय।